बतावा, बतावा, कब बताए रही? कहत त बा तोरे मुँहे पे। बाप रे, इहो दोगली निकली रड़कटवा। हे अम्मा। का? जात रहे परोसे में आटा आने बा, कहबू भात ना खाबई। हाँ, भात त नाई खाई थी। हाँ, तो जात ही घर देखू, दाल धरे है बलकत आटा, चावल होई गवा बा। अब भुजिया बनाई देत ही कुनुरु का। और जात ही लेहे आउ मांग के एक कटोरी आटा, तोहे भर के रोटी पोई देब। अरे, तो छोटकी से ले ले ना, परोसे का जात हऊ? ओसी अलगौजी भब का करे, ओसी ले ले। अलगौजी भबा, तू ना आवत मर्ची मरचा ले जाता ही। आवत है त आवत है, जेकर मुँह ना देखे के ओकर गाँड़ देखे हम ना जाब। तब का, तब गाँड़ी ना देखे के बा, मुँह ना देखे बा, जा परोसी किहाँ लेके आवा। हाँ, जात ही लेके आ। हाँ, जा। परोसी किहाँ जात हईन, देवरान जेठान हईन, ना कहीं कि ले ले, उही किहाँ से। छिनारी के 8 बज गवा बाटे है भाई, लड़कियन के स्कूले जाए के बाटे, उन्हन के टिफिन देवे के बा है। एक तो रात भर लाइट ना रहा, निर्बसिया लाइट काट दे, तनी झिरमिर मिरमिर बरस देही ना तो लाइट काट देही। लाइट ना रहा, नींदो नाई लगता है हमरे। का करत हू छोटका? बर्तन माजत है दीदी। अच्छा, सुने तो होबई करबू, हमरे हियाँ दुई चूल्हा होइ गया। हाँ, जानी तो छोटकी अलगिया गई बाटे, कहिए कुत। हाँ, नाही एहर आवाजाही नाई रहा, हम कहे जानत न होबू, लेकिन उ डंका पीटी देत ह, के न जाने, पूरा गउँवा जान गे होए अलगौजी भई बे की। एक तोहार घर बा केतना सुम्मत रहत है। तब का न, एक में रही थे। अब देखा सबेरे उठ के हम माजे धोत है और बटोरा सहितत है। ऐसे करे होतिन त का करे, चार चूल्हा होता ही, कहत ही छोटका, हमरे बुढ़िया न बड़े आगे बा, खाए हमरे में, गाए छोटकी के। हाँ, हमार त एकदम जीरे जरत है। तोहे पता अब छोटका? हाँ, बतावा। तक तू त आपन बर्तनवा माजे में बेहबल भई हऊ। आ दीदी, माज ले, लड़कियन के स्कूले जाए के बाटे है ना। देखत तू सही हऊ, हर मनई बोलत रहे, तोहार काम होवा करे। सोचत हऊ रेडियो चलते माज ले खटाखट। नाही, हम बोलत हऊ, हथवा से करत ही, कनवा से त सुनत हई। हाँ, लेकिन हरिया ध्यान द कहत ही ना। हाँ, बोला, अब तोहरे ऊपर ध्यान देबै। देखा, 2 महीना बूढ़ा हमरे में रहथिन, 2 महीना उनकरे कह में। हाँ। जानू, जब हमरे में आवथिन, तब ब्लाउज के उनका टाइट होइ जात है, सियन खोले के पड़त है। हाँ, दूध दही तोहरे ओरी पावत हिन, भैंस बाने। उहई चीज न, उनकरे ओरी जाथिन, छेड़ चरावत चरावत एकदम छेड़ होइ जाथिन। हाँ। और तब वो नहीं गुन गावत हिन। तब का छोटकी ज्यादा उनके मिठान रहत, गाड़ी चालत रोज देबो करत तब। उनकर छेड़ गली गली ले ले चराई ही, यहीं लसेरी ही, धाई वहीं लसेरी ही। हाँ बाबा पंडित खातम लसेरी ही। एक दिन कह दे, "अम्मा भैंसिया रच के छोड़ दे तू।" कहतइन, "ताऊ भैंसिया छोड़ देबई, बहिला एस 10 जगह कूदे, हमें कुदाए, गड़हा मोलिया के नहात है, जोंक धरत है," ई ऊ मार पंचायत कराई लागिन। तब का न। हाँ, तोहरे ही भल बा छोटका, सबेरे उठ के माथ धोई ले तू। तोहरे बन खवाई के का दुबारा माजत हू? नाही दीदी, भैया आज लेट होइ गयो, रतिया के लाइट ना रहा, जानत हू तो हइये ने। तो हऊ अनेर करू, 8-9 बजे ला सोई के उठू, अबहीं बर्तन माजत हू। आजे भर उठे, रोज इतने टाइम तक बनी जात रहा। बतावल, हम दाल भात बनाई देहे, दाल ना है होता, भुजिया बनवाई जात रहे, हम कहे पिसान आनई आए रच के रोटी पीने। जान तू हमरे बूढ़ा न बिना रोटी खाती न, न रोटी यही चाहे। अरे झूठ बोले जुबान पाके, हमरे इहाँ आटा ही नाई बा है। आ ला, ला बहिनी, हम नाई चाहत रहे अपने छोटकी कोरी जाई हाथ फैलाई, आ जेकर बहिनी मुँह न देखे ओकर गाँड़ देखी, ओकरे इहाँ जौने दिन चल जाइत है ना, ओकर मुँह देख ले पूरा दिन खराब होत है। नैहरे जात रहे, एक्सीडेंट होई बहिनी, 1 महीना भर्ती रहे सड़म्फवा के मुँह देखे। हाँ। राहत दीदी दे दे, तोहे कहाँ उनके ले पड़त? उ त हम जानता ही है, तू दे देबू, नगद अहू है। अब ना रहे त मनई कहाँ से दे? तब का आ ना। जाई देख ली का होई, बोरवा में झारोर लेई। अरे दीदी, थोड़ थाड़ होए, लड़कियन के टिफिन उफिन बनाओ, दू ठो परेठा बनाई दे दे, जल्दी चला जाइयो ना स्कूले, अचारे फचारे से खाई की। अच्छा, सही में नाई बा हो? सही में नाई बा है दीदी। आ छोटकई कटोरी में दई दे, बड़वारी लागत होई त। ना, बटबई नाई करा। और चला। लड़कन के ना देबे, 3 बजे, 4 बजे आवत हिन स्कूल आ दू ठो से। मरचा थोबई करे, दई दे दाल छौंकई के। हाँ, मरचा तो होए। लेहे आवा जा। हाँ, लइके आवत है, ई है। हाँ। अरे माई हो। लइके आवा दन्न से। हाँ, लिया आवत है। हाँ। लई लई, कम से कम मरचा नाई बाटई है, तड़का मार देबई, दू ठेन करे ओरी मारब, दू ठेन करे ओरी, त होई जाए, खरीदे के ना परे, 10 रुपये बचे तौ, आ जितना ही बचे उतना ही। और एक तो बूढ़ा छितरान हइन, हमरे ओरी फाट परी हइन, हमरे ओरी आइ जात बुढ़िया बढ़ाए के खात है, उनकरे ओरी बचावत है राशन। उनकर ओरी भतारा गोड़ कोरी हर सनिचर खिचड़ी न बनत, हमरे इहाँ त नाय बनतई। आ खिचड़ी बनाई देत कहे में रोटी चाहे। आधा पिसान त बुढ़िए खाए ले जात है। एक त बुढ़ापा होए के सात रोटी मस्कू देत है, लाज नाई लगतई। भातउ रहे, पाँच रोटियउ मस्के। अद्दा छोटका। ला दीदी। हला ला, जर गे रहा का तोहरे मरचवा बहिनी? झूर झूर मरचा दई देहे हऊ। अपना आवत हो तोहे हरियर हरियर देइत है। इहे रहा, अब जानत हो बजारे हाट कहाँ के जात जल्दी। अब संझा के भेजब एकरे पापा के चाही लइके ही। अच्छा। चला कम से कम दिहू तउ झूरई दिहू, नहीं त अटवा के नहीं नहिया देतू त बुरई लगतई। नाही दीदी, रहा तो देखा हम नहियाइत नाई। हाँ। हाँ, कपड़ा वाला बरस तोहरे दू ठे टांगा बेखे देतू चली धोइत। संझवल दई धुए के सड़ गवा बाटे एक हाँ, ठे। दा, धोई के दई देबई। हाँ। कुल हमरे लड़कियन के बस्ता खराब बाटे, इही से रगड़ रगड़ धोउब। हाँ। कुल पढ़ाई जात है ना, बस्तवा कुल गंदा बाटे। बल्टियो न होत लेहे जहिम बोर बोर कचार दुहू। देतू त अच्छा ही रहा, आउब दई देबई। हाँ, तू त कुछ नहीं, तू त हइये नाई। इनसे झूठे हम दोस्ती फाने हैं, ये जब मोटकी आवत है ना, कुछ ना कुछ उठाए के ले चली जाता है। अब हम मांगे जब कही, "आज नाई बाटे, काल देबे, आज नाई बा, काल देबे।" मौका झोंका पे काम त देत है, हमरो काम लगे त दू जगह चार ठे लइके आइब। एक त मोट बुद्धि खाबो करी, मीठ मीठ बोल के ऐसे लई लेइत है हम। चली फिलहाल बर्तन उर्तन माज के जल्दी टिफिन बनाई। अरे मलकिन, खाना वाना बने हो, भूख लाग बा। कहाँ गऊ? का हौ, कौन नटाई फारत है या गोजी नाई ले आई क्या? अरे बाप रे, भूख लाग बाटे है, नटाई फारत है। लड़कियन की नाई 5 बजे तो हुरावे लागी, जब एक टाइम रहा नदी गाड़ू भौजी तहर बनवत रही 12 बजे ले, तब बहुत सबर कइ लेत रहा। अरे तो भौजी बनावत रही, सवेरे नाश्ता पानी देत रही, तोरे की नाई चाचड़ी ने कपार खाए रहे। तब कमाबो करत रहा। अब देखो, 2 महीना उनके काम रहे बुढ़िया, 2 महीना हमरे काम, त कमाबा तबे न ओकर चपाइब तोहरे माई के। दसो दिन नाई भे, अपार होए गए। जब कमात रहे त बड़ा निक लागत रहे। अरे राम रे राम, बैठा रहबत केहू तोहे खियाए का बैठाए के? हम आउ चली ऐसे बैठ जाई हाथ बांध के, का तू हमें बने खियउबा का? बड़ा आया है। अरे तबीयत खराब रहे त बनाइन देबै। हाँ, बड़ा बने के रख देता ना, जुड़वा देता। तोहसे तो बियाह कई के हमार जिंदगी जर गई बा है। हमार जिंदगी जर गई बाटे है, बिच्छी ये सब। जहाँ जाई थे कहीं सब तोहार बिटियो है क्या? अरे नदी गाड़ू देखे ना आई है का, ऐसन बोलता है, चोकर का धइन आवता है। अरे देखे रहे हैं, तब बड़ी नीक रहू फिल्टर वाला फोटो लेके। आई गयो जैसे हमरे उठा में नसीबे फूट गवा। अरे राम रे राम, तू बड़ा निक है ना? हाँ, और का, निक नाई है तो का करे कैलू बियाह हमसे? आजू से सुन ले, जब खाना मिले तब खावा करे, जब पानी मिले तब पिया करे, चोकरा जिन करे, बनाई के खाई लेवा करे। तू कुछो करा, हमें टाइम से देवा करा 10 बजे खाना। चुप, चुप। ओहो, हम त कही अलगाए के बाद तहार से पटत होए, यही त रोज बाजा बाजता। ऐसा लगता है तोहरे ओरी नाई बाजा बाजत का, कैसन कुकुरिया तैया आई गे। हमरे ओरी का करे बाजा बाजे, तोहरे भैया गहन समोसा आने बजारे, हमरे ओरी नाई बाजा बाजत। कहत रहे छोटका रच के तोहरे पिसान होई त दई देतू। देखा, देखा, कटोरा लेके चली गई ना, आटा तो नाई बहाई तो हम का करी? कटोरा लेके चली जाए। भौजाई बिदा हम का करी? हमाई बिदा चार देवरान जेठान बन जाबा ना। अरे आपस में समझत जाई, कुल मैटर में हम ना उठा रही। देखा हम आवत नाई रहे, अम्मा भेजिन, अम्मा कहतइन जो छोटकी खियस लई ले, हम कहे चला ठीक बा। ऐ हारे गाड़े भल भैंस अलगान हऊ, तू न कामे अबू, हम तोहरे ने आउब त और का बेगाना आई ही। हाँ, सही है, हाँ, कहत तो देत ही ने। हाँ, ठीक। आज देत हऊ त काल लेबू त ना। लेके आवत ही भर के। हाँ, ठीक बा। देवर बाटा भले। का भले बाई, देखत नाई हऊ, हाँ? अबे तक खाना ना खाया है। अच्छा, चलो सही बाटे। छेड़ी बिदा घास बटोरत है का? तब का, घरे रह के और का करब? ऊ त ठीक है बा, बूढ़ा तो एम रहीन त दिन भर छेड़ धाई, लसेरे धाई, वहीं चरावई। अब बूढ़ा हमरे काम आई गई हैं, त तब से तोहन की छेड़ी के संभारे के पड़े। और का, हमहिन मसेधू घरे अकेले है, और के करे? मेहरारू देखत हऊ, खाना बनाए के नहीं दे पावत छनियार। देवर कामो छुड़ गया, तोहार घरे बैठे है। हाँ, का करबू, यही बोलाए ले से। हाँ, मेहरारून त आदत है, बोलाई लेही, ओकरे बाद कहीं कमात नाई है, बैठा है। हाँ, बिना पगार के चला आए, कामो पर से निकार उठे। अब बतावला, हमरे काय में रहा जब एक में, तब पगार नावई देत रहा, तब तो खाना मिलता ही रहा। तब भौजी, जब से अलगे भए एकदम दुबराक देखत हऊ, ऊ होइ गया है, गाल साल बैठा जाता। चला चली पिसना लेके जाई। हाँ, जा पिसना लेके जा, नाहीं तो वहाँ ऊ कहे कि पटावत हैं। आजकल जनतू नाहीं, मेहरारून के ये कुल शक होत है। झगड़ा रोज करही भतार गाड़ा, और मांगे भी तो चली अही, चाटे जही पड़ोसे, देवे जही पड़ोसे, बढ़िया आई है, कमाई कम भरत है फुल फुलाई। छोटका होई गया? हाँ, होई गया, देख ला चाप के भरे है। चला ठीक बा। एक निशान परा बा है। दाबे हऊ ना? हाँ, तब का ना, खुद चला दाबे ठीक बा, जैसे देहे हऊ अपने हाथे आऊ, वैसे लई जाऊ। हाँ। तू तो जनता ही हऊ, अम्मा केतना नखरा रहत है। और ढक्कनवा हमार? ढक्कनवा या बा बगलियाई दे, उही बैठ दे होई, टूट गए होतई ने। का करे बैठ जा तुमरे ढक्कनवा पे? अम्मा के जनता ही हऊ, एक बेला रोटी न मिले त चिल्लाए लागथिन। तोहरे कन रहथिन त कैसे खिचड़ी खाई लेथिन? जैसे खियाई था अच्छा बनाबू त काहे ना खाई लई? ढेर ना हमसे बोले के कोशिश जिन करा, जा चली जा। तोहई त अउरई मुँहे से बोलत है, तू गाड़ी से बोलत हो। तोहार का जाता है, अम्मा कह रहे हम दई दे, तोहसे बोला बेकार बा है। अरे राम रे राम, मानत ही है, काम धंधा बिना अलगौजी होई गया रहा दुनौ जने से, त अब कवन जरूरी बाटे इतना बोले डोले के? मनई रानौ परोसी रहत है त प्यार से बोल देत है। ए आपन होई के हमेशा जरत रहे, इही बिदा नाई आवत रहे। बुढ़िया कहत, "जो, जो, छोटकी खिया लई ले, ओका तिहई मीठ भई रहत है ना।" अब आवई इनकर बिटिया, "बड़की मम्मी, बड़की मम्मी" कह के त बताइत है। वैसे मार भतरई कुकुर बा, बाजारे से कुछ भी लिया है ना, छिरी की दे। अब की कौनो चीज ये खाबे ना, उन्हन के देबे न करब, भल भैंस लार चुई जाए, बाल्टी भर जाए। बोलौनी करित है आगे से तबौ नाई बोलतीन, "जिन बोला, हम मरत ही क्या?" हमई त पानी पातर खाए के सोई जात, बुढ़िया के नाते मरई जरई पर जाता, जौन इनकरे कुकुरिया के लगे चली आए हम। कुल कपड़ा हमरे सैया गंदा होई गवा बाटई है, सोचत ही एका धोई देई, तबई न पहिन के कामे पे जइही। का रानी, तू कहाँ बाटू? अरे सैया, जात ही तोहार शर्ट धोवई। हम तोहे हेरत रहेला, समोसा खाई ले। हमार शर्ट धोवत हऊ, हमरे कुल काम करत हऊ, लियावा हम तोहार साया ओया होई कौनो का के धोई धाई देई ना। चुप रहता। सब का सोचे, एकदम मेहर का बसई है। सोचे, जब केहू सुने तब न सोचेला। खाए पिए जा। हम खा लेबै ना। हम खियावत हई ना, काटत का? आ देखे वाला जरही सब। जे जरत ओके जरई दे, तू लखा चबक के। अउ नून पानी जिन पिया करा, पतील होई बिना एक्सरसाइज उक्सरसाइज जिन करा करा। काम धाम जौन थोर बहुत रहे करा, नहीं तो जिन करा। ला। आ कहाँ मिलही ऐसन भतार? हाँ, तो ऐसे तो हूँ बाटू, तबे ऐसन मिला है। तू न निक होतू न लात मार देत। अरे राम रे, दहिजरू के नाती। ले, ले माई, समोसा। माई के रहे दे। मेहरी के खियावा। हाँ, ले बिट्टी। हाँ, ले बिट्टी। ले, खो। इनका बिटिया है, इन बिट्टी कहत है। अब जो तू ना खाबू, ना खाबू। ते नहीं खियाऊ। वो नहीं खियाऊ। मेहर बसा भा है दहिजर को नाती, मायू के कब हम पूछे है, मायू कब हम खियाया है। अरे अब का पूछी, कई दिन के मेहमान बाटू, बदवा में तू है सेवा पानी करे। सेवा पानी करे। करवावा। अब खियाए पियाए रहत, हमें उठाए बैठाए, हमें खाए के संड भरत, त के उठावे बैठाए परे? खियावा दहिजर को नाती। हाँ, ले खो रे। हाँ, खियावा। का जरत हऊ अम्मा? का भा? जरी ने? हाँ। मुँहे में ठूसत है। का छोटका बेटउवा नाई खियाई पावत, एक नाते जरत हऊ का? हाँ। हाँ। ना खियाई पावत। अच्छा माई, झगड़ा जिन कर, लेता हूँ खा ले। हम ना खाब जी, खाओ अपन। तब बोल जिन, ले। अबे रोटी बिदे मरत रहन, गए है परोसे मांगे, आटा नाई मिला, त छोटकी से मांगे तब पोए है। अच्छा ई बता, तुनन किचाहिन करत है, दुई फेरवा जात ना घुमाई सकते दुनू मिला मिल के? खाली जरने में रहत है। तू दुई हाथ, चल, चल, हम तय घुमाई देई। हाँ, हम तू घुमाई देई, चली हम पीसी बुढ़ाई दा। अब उन्हें जिन पिसावा उनसे। तो हम चुप रहता। अरे, तू दुनू जनी देवरान जेठान भा रहत है। हम कहते हैं सास पतोह मिल के अगर दुई जात घुमाई ले। हम ना पीसब। उनके घर जो है पीस के पोई के तो खियाओ। उनकर इतनी मोटाई वो कहाँ पीस पाई? हम पीस देत है ना। ना, पहले मोटैया पचे। जब पीसही ने, जतवा डोलही ने, तो मोटैया पर। तो केथा लाए लागे? जाए नैहरे कर माई बाप का कहीं, कैसे रखे हैं हमरे पतोह के? का, तब कपरवा बैठाई ले, दहिजरू के नाती, ले। अब का होई? देखा माई ने गिरावई अगर कपरवा बैठावे लाए होत ना, बैठाऊ लेत। मारत है नखिया कटाई के हमार धई देत। ना, आ जाए पट्टी लियाऊ। आ जाए पट्टी और तोप लिहू। तोप ले भाई। जा माँ, रोटी पोए है, खाना खा। अरे हम कुल देखे है रे, बबुओ इन्हें खियावत रहा। अरे राम रे, बाबू कभऊ न खियाए पियाए। तब? दहिजरू को नाती। माठा मारा, एक लोटा ले जाए, पहले बाबू इन्हें पियावे। देखे रहा। ले खा। अब पियाए होही देखे है, तबन तो हमें खियावत है। और का? ले, तब से देवरानी के बेटियो चलिए, भाग गई यहाँ से। भागो, नहीं मारब तोहरे से सोझ होइ जाए, दाई दे, दाई दे कह के। हमेशा घेरे रहत है ई। जो रे हट। एक ठे समोसा हम खाई के उन्हें दे देबै। हाँ, ले तू खा। भाग जाओ, रड़ाओ नहीं, बताऊ बाबा, हाँ। गरियावा जिन करे। उनकर माई नाई देत का, बोलत कौनो दिन बीते था, जौने दिन तू ना गरियावा, अंड बंड जिन बोला करे, तई सभ्यता से रहा करे। हाँ, खियावत है, चुप है। हाँ, ला। हाँ। पूरा हथवा जिन खा हमार। जा शर्टवा धोई दे। अब पानी ले आई। तोहार संती हम पी लेत हई रानी ने। अच्छा, पी ले। हाँ। त हमार संती ने बर्तन माज ना आया, चूल्हा सही नहीं, हम पनिये लेके आवत हई। बैठी रहे। हाँ, त इतना करवा चौथ भूखी रहे, नीराजली, सावन सोमवार रहत रहे, उही कुली के त फल हवई। नला चला के लेहे आवा। हला ला। फ्रिजिया में से लेके आवत हई। आखिर तोहार माई देहन कौने दिना काम आए? पहले तो तू पिया। रुका, तोहइन बिना त कुल चीजिए देहन, चाहे बेड देहन, तब तोहइन भर काटत है, हम त भुइयां ही सोइत है। और चाहे वॉशिंग मशीन दे होए, तोहरे कपड़ा धोआत, हमार त नले पर रगड़त हूँ, काई में। हैं? काई में नाई, वॉशिंग मशीन में नाई देइत है, कलर छोड़ देत है, कुल छिनर कपड़े और रही बात फ्रिज के, त एकर पानी तोहई थाम सकत हूँ, हम तो पीत, हमार नुकुरा चुए लागत है, त का हमरे कामे आवत बा? हार देहन, गहना देहन, गुरिया देहन, कुल तोह पहिनत हऊ, हमें का देहन? खाली है तोहे इतनी निक के, हाँ, मोट के। तकिया तोहरे कामे आवत है। हाँ, हाँ, ठीक। नटैया धई धई चापी थे। सही बात। हाँ, वो अलग बात होइ गई, जो लतवा धई दे तू पेटवा पे ससिया ना लेवा तू। हाँ, तब कुल कहीं ना उबा, काला पानी पिए। हाँ, दे, एक घोट दे। पी ले, पी ले, जा जल्दी से कपड़वा धोई दे, और कोनो लुगा साया होई बतावा, हम फट से माई कतौ गई बाटे ही लगे धोई दे। सैया हो, हाँ? एक बात कही। का? तोहे कुछ होत नाई ने? का होत बा? अरे, उ जौन कुकुरिये किरान रही, वही पनिये जुठारे रही, त हम सोचे तोहे पियाई देब, अगर तू छौछियाबा, त समझ लेब तोहरे रैबीज होई गे, आ तोहरे कुछ नाई बात मान ले। त उ पनिया ना रहा, तोहार माई छह ठे बॉटल दे है नी कलर का। अच्छा। उ फ्रिजी में से लिया है, कई दाई बताई। ला, जाता ही कपड़ा धोवे। जा धोवा तू, और चलता ही हम तनी आराम करब, वहीं तनी एक घूंट चाय बनाई दी। हाँ, ठीक बा। हाँ, समोसा खाए ही ना, मन कहता। ठीक बा। ठीक बा। बनाई देबै। नहीं तो कह तू हम ही बनाई देत। ऐसी बढ़िया का होए? चलता ही हम बनाई। जा तब तू बनाई दे। आऊ अब तनी अदिये खून दिहु बेलनवा से। हाँ, हाँ। कहीं बेलनवा तोहई चलावे जाना तू, हमसे न चले। अब बेलनवा तोहरे चलाई देत है, अदिये खून देब का? अच्छा, वैसे आदि हमार त तोहई ने हलैया, तोहई के खून देई। अच्छा, त हम इतना प्यार करते, तू मरबू? नाही, जा, अच्छा बनवा जल्दी। चला, हम चाय बनवा। कड़क बनाया। अरे, एकदम चाय बड़की माई खिया से चाय पत्ती के पाती तोर ला नाई दिया और मजा आई। बड़की माई के नाई देत है चाहिए में। ए सड़म्फा, तै इहाँ आवा। का भा दीदी? कहाँ जात रहू? अरे जात रहे इही टोपा में चावल नावे लेव लगावे बिदा। अच्छा, अबहीं कहीं? ए तब कहना, ओ मन रहत रहे का जाने 7 बजे, 7 बजे, अलगे है ठाठ से अपन 12 बजे बनाइत है। ई नदिया गाड़ा ना हरदम चिल्लात रहत है, खाना द, खाना द, लड़किया भा रहत है। आ मनसेधू है न, सबेरे नाश्ता पानी दे बनाई के दे देवा करा न। का भवा तोर मोर होइया का? ओहर बोल चाल रहा है। अरे बहिनी, ई जंतु ना, ई मोटकस के पटे। हाँ, तब का न, छुछमाछर भई रहथिन। तब का न, जब बोलत रहे ना, रोज कटोरी लेके पहुँची ना, कतौ आटा, कतौ मरचा, कतौ प्याज, कुछ ना कुछ उनके घटाई रहा है। देखत नाई हऊ, अलगे होइ गई है, तब वो आटा लेवे बिदा आई गई। मार दीहिन। कैसे मार दीहिन हो हमरे बिटिया के, कैसे मार दीहिन है? चल पूछी त भतार गाड़ू से। ये चलिए दे जा तू। गई लगता है, त छिनाई जाने बिना आए है, कमो हमार नाई भवा। सोचे ले जाए, आज लड़कन का फीस जमा करे के रहा, तब निकल देहेस। ऐसे नहीं चली देखी, तब ही मांग लेबे चलिया। चल बिट्टे, चल देखी कैसे मार दिन खड़ी रह बोलावत है ने। हे मटका, मटका, काहे डेराई गयाउ का? भतार में कोलियान रहत हरदम दढ़ियावा के। आवत ही आवई। आ का भवा, कैसे नटई फारत हु एतना? काहे ना नटई फारी, काहे के हमरे बिटिया के मार दहु आय? करे रड़वा बुत्ती भरे खाए त झूठ बोले, कब तोका मारे है रे? आय? मारू नाई। रड़वा कैसन गरियावत हु हमरे बिटिया के, लाज नाई लागत है, नान के बा है। त नान के त तोहू आहू, केतना लजाई? हाँ? आई, आई करे हऊ जवन। तो बहुत लंबी कहाऊ ना दढ़ियावा की नाई अपने। हाँ, त का करी? भाटा पाए हऊ त भाटिन भई हऊ। हाँ। हम बड़ा पाए है, बड़ी है। 1 मिनट तू चुप रहा। करे तोका कब मारे है? हाँ, रोडवा पे। कब मारे है रोडवा पे? हाँ? एकदम महतारी गई हऊ, रड़ाऊ नहीं त। सही सही बताओ, कब मारे है रे? समोसा खात रहे, वहीं घेरे रहू, भगाई दे, कहत हऊ मारिन है। पुछाई अपने भतारे से, वहीं बड़का पापा तोर रहन, पुछाई। मार कहीं बड़का पापा पुछाई। हाँ, कब तक मारे है, हाँ? मारे जगह पे तो सही देते ना, वो बोलाई। ई कैसे बोलत हऊ, हाँ? तोहरा बेटा बिटिया है ना, हमहू ऐसे बोले लगब, छितराई जाए तोहार। हाँ, तो रची रची बातें का कंटाइन से लड़ाई चली आवत हू, अलगाई गई है तोर भरत नाई ने का? काल कहत हन पड़ोसन, तू हमार बुराई करत रहू, आय? हाँ, कवन पड़ोसन कहत रही, रणकट भतार गाड़ी आवै त? अरे, जौन स्टंटवा मिलावत है, आय, भतार गाड़ी, तय है जब भतार गाड़ी। काल भतार गाड़ो साड़ी मांगे आई रही, नाई देहे तो नहु रणकटऊ गइन चुगली करै लागिन भतार की काटी, बिचवा में चीर देबै यही अब हाथ। अरे राम रे राम, पुछाई दे क्या? तोरी की नहीं है, नाई है, गली गली जाई जाई चाटी और घेरे रही, समझे? हाँ, चल, चल। हाँ। हमहू जब बोल चाल रहा, जब बोलत रही पड़ोसन रणकटवा ना, काहे सड़मफुआ हमरे हियाँ कटोरी लेके सब्जी मांगे आवत है, ओकरे रोज राशन पानी घटा रहत, भिखमंगी भई रहत है। ऐसे कब बोलाओ रणकटवा का आज पूछिन ले, बोलाओ। हाँ, हाँ, बोलावत है ना। अरे हे भतरा गाड़ी, सतर भतरा ही निकर बहरे, देवर राखे बाटे, आई है बोलै। वही हाल बा, जे बोलै डोलै ना, ना रहे, उहो बोलै। तई बाकी रखे है ना। का तू सब एक चिल्लात हऊ हो? अच्छा बतावा, एन तोहरे घरे जाए के हमार बुराई करतन, तू काल बताए रहू हमें ने? हम कब बताए रहे तोहसे? बतावा, बतावा, कब बताए रही? कहत त बा तोरे मुँहे पे। बाप रे, इहो दोगली निकली रणकटवा। कैसन दोगली? नहीं, रान पड़ोसी तोहार होई, घरे केउ तोहार होता ही नहीं ना, अड़ोसी पड़ोसी त आगे लगई ही ना। तन्ने दुन्नु मिल मिली है ना, तब तो। आ का करे हम मिली रही? वही दिन साड़ी मांगे आई रहू, तोहई रच के हम कह दे नाई बाटई, त तू ए झटक के चली गयो कि अरे राम रे राम, अब काम ही तोहार ना लागे। और हे, तू कहिया हमें कटोरी में सब्जी दे दे रहो, हम भर दे रहू, आई बतावा। के कहत रहा, तोहे सब्जी दे रहे? हे, ये त कहत है आज कि कहत रही। हाँ, त कहत ही रही। उ त दोगली यही बदल जात, का करी, कहत त रही, आई, आई सड़म पर हम रही, चाटत रही। हाँ, हाँ। बार बार मत कहो, बता रहे थे, हाँ। प्रूफ रखे हऊ, प्रूफ रखे हऊ। आ क्या कैमरा लगाए है क्या? हाँ, कैमरा भतार गाड़ा नहीं त। तू त चाहबे करत हू, हमरे देवरानी जेठानी में हमेशा झगड़ा ही होई, ऐसे ही हम सबे एक में रहे, तब तू सड़म फुआ भड़काउते ही रहू, फूट डालत रहू। हाँ। फूट डालत रहे, बहुत उसमें एकदम रखबे करत हू। हाँ, हाँ, जा, जा, तोर भतार आई गवा, जा। भतार जा आई पी ले। अब मार ऐसे बोलबू तब, हाँ। ऐसे हमें मार दी हुआ है। का मारा? कहत रहू मारी ना, मारी ना। अब सही बा। ये करावा लड़कियन से, ये करावा। काहे ना कराई है? अपन निपटत जा। हाँ, जा, जा, पूजावे जा तू, रड़ाऊ हाँ, नहीं जा, जा, घरे मोलियाई जा। अपने लड़कियन के बटोरे रह कर, समझे? निबहुरा बंदौ नाई कई देत, गड़िया मर जाता। अरे, जवन जरत रहत हन रे, जवन जरत रहत हन, हाँ। कहे होई ही ने। कनवा फाड़ देई ही ने, पटपटाए रही। अउ तई तोर लड़की अगर आए कि घेरे बा, ओका बटोरना कह देवा कर कि जिन घेरा करई। तहू अपने के बटोरना, का करे हमरे डारा पे आके से कपड़ा नावे लटकावे। अच्छा। तोरे ना आवे का तोरे भतारे डारा या का, एक पेड़े में हमरे मानब, एक पेड़े में तोरे में बान्हब, जाने? तब बताए जात नावे, हाँ। एक झउआ गन्हवाए के रखे रहबे, 10 दिन हम कचारा थे। अपने लड़कियन के सहूर जिन सिखाए, केहू खात पियत रहे, उठत बैठत रहे, त घेरा जिन कर। तहू अपने लड़कियन के ना मना कइले जाने, आवा जिन करे हमरा लगे, हाँ। चाची, चाची करे। हे, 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 रणवा, टीवी चले लागे, ताकि बैठ जाए, घेर ले। कौनो चीज केहू खाए लागे, तब घेर ले। त मारे ना, त मनई का करे, मारे ना आए रहे। किरिया को अपने माई के मारे रहे। झूठी नहीं त। ये माई इनकर सिखाए बाटई। अच्छा चला, तू अपने लड़कियन के सम्हारा जानू कि ना, दूसरा जिन बोला करे। हाँ, हमार जौन जौन चीज ले होए ना, दई देहे। हमारा तो दई देहे आटवा। आउ रड़कट अब हई लई जो। हाँ, हाँ, चला आवत हई। आउ। पड़ोसनवो देखे आई आई हमरे हियाँ चाटत रही, अउर दोगली निकल गई, एहर का बात ओहर करई लग। मेहरारून के पेटे में ना बात कौनो पचबई नाई करतई, यही कौनो मनई होतेन त पचई लई जातेन। आउ रे हे रड़कटवा, का चोकरत है, हमरे नाई गोड़ बहै क्या, हम ना आई जाबै क्या? हाँ, चोकरत नाई है, बोलावत ही ले लाई जो, बर्तन नाई लइके के हम लई जाबे। हे भतार गाड़ी। बतावला वक्त परे पे पड़ोसनियो दोगली होई गई। आई आई चाटत रही, बैठत रही। सही कहा बा, मेहरारून के पेटे में ना कौनो बात पचत नाई। गई हमरे देवरानी से आग लगाए देस। ऐसे ही हम सबे जब एक में रहे तबहु आग लगाए लगाए अलगवाए दे रही हम सबे के। हमरे सामने उनकर बुराई, उनकरे सामने हमार बुराई। आव रे हे भतरा गाड़ी, लई जो। का चोकरत है, हमरे नाई हाथ गोड़ बहाई का, हम ना आई जब को। अरे अड़ऊ बर्तन नाहीं लेके आऊ, मुँह उठा के चली आऊ, केथा म लइ जाबू? हे भतार काटे, जने कटोरवा में देहे रहे, ओमन लइ जाबै। ले, लइके बैठी है, त हमार कटोरवा लइके चली जाबे, फिर पहुँचावे अउबे? दैने देबै, क्या बड़ी बोलत है? हम भरब ने। रुक, हम देत ही ने। हम भरब ने। रुकी जा पहिले, देत ही। ला, ऐसे देहे रहू। अरे राम राम, ऐसे देहे रहे, आय? ऐसे देहे रहे, तोहई बड़ा देखाता है। बड़ी आइन है, हटाउ वो हथवा। ला भतार गाड़ू, अपने मन के भर ला। तब का ना भरब ना, जैसे देहे रहे। बड़ी आइन है, सोचो हम कमाई दे, जैसे देहे रहे वैसे लेब। बगले पकड़ी जने ढेर अमाए। होई गे वाला जात है। और पहाड़ बनैले। काहे नाई बनाई त लेबै करब। हाँ, बनाई त लेबै करब। लई जा, अघाई जा भला तू ऐसे ही। हाथवा में जौन लाग बझारे जा, ऊ बटोरे जाता हुआ, और का? चाट ले, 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 चाट ले। हाँ, ले, ले, तई चाट ले, ले, चाट ले, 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 लात ले, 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 लात ले, ले, ले। तही ले, ले, लात, बड़ी आई है, कुकुर ऐसे। तई कुकुर। अरे रामा, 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 गिरे न, गिरे न। भतार गाड़व नहीं त, इतना बड़ा त हिमाचल के ना होए पहाड़, जितना बड़ा पहाड़ बनाई के चली गई लइके, माउंट एवरेस्ट बनवत रही रणकट नहीं त, अपना देह रही फुल फुलई, जो रंडी, तोर उतना ही भला भर जाई।